तो गाइज, मैं खेत में पहुंच चुका हूं अपने। अब चल रहा हूं अपना खेत सींचने। ये पाइप है, ये इंजन है, ये गेहूं का खेत है, मैं अभी सींचूंगा। तो आपको वीडियो के अंदर मिलते हैं। हेलो गाइज, आपका यूट्यूब चैनल में स्वागत है। आज मैं जा रहा हूँ अपना खेत सींचने। पाइप लिया हूँ, डिब्बे में तेल लिया हूँ और हालत डाउन हो चुका है भैया। भैया, उन्हन बीचे बदरी होत रही, हमार खेतवा ना झुरान रहा, 2-3 दिन से घाम खुले लाग, बड़ी जल्दी झुराई गा, हवा चलते रही, झुराई गा। अगर न सींचत तो भैया हमार खेतवा जाए झुराए, कुछ होबे न करी। इससे बढ़िया हम सींचब भैया। और भैया, बहुत परेशानी होती है, लइ जाए में पाइप तेल, हथवा पिरात है, कल्लाई लाग। भैया, जिंदगी में बहुत कुछ करे के पड़त है, हर तकलीफ झेले के पड़त है। जैसे अबहिन झेलत ही हम, लदा है ऊपर नीचे कुलिन लदिगा है। जब जिंदगी के भार आवत तो कहूँ संभाल ना पावत। कहता भैया, या इतना पाइप यह है। अरे छलका ना महारानी, आराम आराम से, अरे आराम से। ये मुँहनक लगा ट्यूबिया है ये भैया, दोनों हथवा फंसा है, अब कैसे का करी। और भैया, हमसे जौन गलती होत होए वीडियो में, हमें माफ कइ द्या भैया। का होता है भैया, या भैया, खुटो रूंधा है, लागत है नेहुर के जाए के पड़े का, नेहुर के ना पड़े, नांग जावे। टंगिया ना है पहले। अरे भैया, बहुत दिक्कत होत भाई। आपन काम एकदम भैया अकेले ना करे के चाही। राम हो। भैया, खेत में पहुँच चुका ही पेरा के। अबे पहुँचे वाला ही हुआँ गेहूँ के खेते में। पियरा बे डाकत ही खेते में। पियरा गा है फुलाए भैया, देखत हा सरसों खिला है एकदम, एकदम ट्रेंडिंग में आवा है। बस थोड़ी देर और फुलाए, ओकरे बाद चला ए भैया खेतवा नाग के जाए के पड़त है। बड़ा अगर रूंधा न लील गा, साँड़ भैंसा इतना छोट है, चल लेता है, तब हो बच गया है कौनो खान। चली सींची भाई खेत, देखा संझवा ले या दोपहरवा ले, संझत होई जे सींचा सींचा लागत है आज, आज एक दिन चला जे। चली पाइप बिछाई, ओकरे बाद तेल डारी, तो इंजन स्टार्ट करी, तो पानी लगाई। और चाचा, का हाल है? तरवा टूट डारे है का? तो गाइज, आपको हम मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा। बहुत गरु होइगा है, का उतार दी। हैं?